अरे सूरज हियाँ जाई भैया, कौन जाई? अरे जाया यार, पहले पकड़ा कागज तो। अपना के ना कहत ही काका हम। तो क्या कहत है? इनका पकड़ा पहले। अरे नहीं भैया, हमका जाए का भैया, जानता है। पकड़ा यार। अरे नहीं यार, ए भैया रुका। लगाओ। अरे यार, ये का करता है यार? अरे यार, हे, ये सब, अरे अंदरवा कहाँ जा, बता यार तू सब। अरे यार, हे भैया, हे, ये कौन होली है हो? पकड़े रहा काका, काका पकड़े रहा। अरे यार, अरे यार। बुरा न मानो, होली है। हाँ। इतने में पास गए हम। हाथ छोड़ पहले, हाथ छोड़, छोड़। आवाज मत बताई तो। ई का मजाक है, ई का मजाक है, घरे में बोलाइ के मारत गया तू? काहे हमका लिया के ना जाबे नैहरवा हमरे तू? अरे तो नैहरे ना लिया जाते तो मतलब तू हमका मारबो घरे में बोलाइ के, हैं? मारा भैया। कान का करे चाहिए हमेशा नैहरवे? सब काम करे बिना हम बाटे, घुमावे बिना नहीं हमका। तो कवन काम आए हुआँ जाए के? काम आए तब कहत ही। अरे तो हमका बतावा ना। बुकवा लगावे जाए का माई के। हाँ, बुकवा लगावे जाए का माई, तोरे माई बुकवा बिना दुबरानी नहीं है ना तू। अब फिर ढेर बोलता है तू। हाँ, अरे तो कई मेहरारू है जो हम घरे में बोलाइ के इस तरह मारत नैहरे जाए बिना। तू हमका लिया चलबे कि ना आवे, बताए दे हमका। अरे ये चीजें प्यार से समझा दे तू। बस कहा दिए चले का, चले का, बताबू ना। हाँ, तो हामी भर ले होते एकदम, तो काहे मरबे करे तन्ना सहीन? चलिए, हामी भर ले हो तू। चलबे कि ना आबे, हमका बतावा। हाँ, तो चलत ही ना, तो तैयार ना होई? हाँ, ना आबे, एक ही बा हाथे में। जल्दी से तैयार हुआ, चला। चला, चलते अब के तोरे दीदी जवन रंग डलान डालब, उन्हों याद करिए, देखा जैसे न बदला तोरे बहिन से लेब हम। आई अंदरवा। आवा। ओका पहले धई द्या। धई दे ही, आवा। तू सब का दाँत चियारत है, उसे देखा बस। कहाँ बाटू हियाँ पहले? का बाटे अब? बाबा के ले बर्तन धोवत हाँ, धो देव तू बर्तन हुआ तो। हम तैयार होइ गए रहे, चूड़ी उड़ी पहिले, अब हमार चूड़ी खराब हो जाती, बिना ना धोए। मतलब अब बुढ़ाए दाम बर्तन धोवत हाँ, ओकरे बाद तोहार चूड़ी खराब होइ जात है। तू चला गए होता, धोए दे होता फिर। तोरे हियाँ घर रहे मतलबो का रह गया है फिर? हाँ, तो खाना बनाए दे रहे, रहे दे होते नीचे, बाद में धोवा हुआ जाता है। बाबा हो, हम जात है ससुरारी, 2-3 दिन ना हुए, कैसन पोए खाए ला, ठीक है? अरे यार, ससुरारी जाबे, अंधा आदमी कैसे पोए खाओ? हाँ, तो रोटी चूल्हा के अंदर सेके, बहरे जिन सेके, ठीक है ना? बहरे सेकबे तो पाके ना रोटी। तो कै रोज में लौटबे? अब ससुरारी जात है, 2-3 दिन लागे। 3 दिन लागे। हाँ, चला ठीक है, जल्दी है कोशिश करब, ठीक है बाबा? ठीक। अब बैठउबे कि आधी रस्तवा लिया पैदल चला जाबे? ए मेड़वा बैठबू? अरे हियाँ निकल चला जा, रोडवा बैठावा दे। ले फिर बैगिया धर के चला। तो का इतना भर ले जौन तोका गरुआत गया है? अरे जरूरी सामान बा, चला। साइकिलिया बहुत गड़हात है। ये जौन हौना चलती है इतना तेज है यार। हौना ज्यादा तू भारी लागत है। फालतू बोला ना करा। ई जौन पियरा और अरहर देखत हा ना? हाँ। ई हमरे बाबू के खेत आटे। अच्छा। हाँ। ए, रुका, रुका। का भा अब? अरे, वह खेतवा में हमरे भौजी बाटी। भौजी! अरे दीदी, तू अब चना खाए लिया। कैसे तू आज अकेले चली आया चना खाए? तोरे भैया कहे चला हमका खेते घुमा लावा, लिया के अउबे ना आवे, नहीं बिना हम अकेले चली आए हैं। अच्छा, चला फिर आओ चली घरा। जीजा कह दो ऐसे चले, हम तो ऐसे सीधवा चली। चला तू ऐसे सड़क के पकड़ के, हम सब आवत है सीधे। कस दीदी, कैसे अकेले? कहाँ अकेले आई भैया, तोरे जीजो तो आया है। जीजा आया है? हाँ। कहाँ है वो? अबे घरे ना पहुँचे ना? नाही, घरे ना पहुँचे ना। रस्तवा त पहिले एक ही रहिस है, कैसन बंद होइ गया है? तो लागत है गलत आई है का? चल। कहो, का बेचत है? भैया, बेचत ना ना, हम ससुरारी जात है यार। भैया, रस्तवा पहिले यही के रहा यार, कैसन बंद होइ गया की? अब बंद होइ गया है। अरे, तोका अपने ससुरारी रास्ता ना पता है? नहीं भैया, ढेर दिन बाद आए ना, तो रस्तवा एक ही रहा, तो वापस जात रहे हैं। अरे, सूरज हियाँ जाइए भैया, कौनी जाई? अरे, जाया यार, पहले पकड़ा कागज तो। अपना के ना कहत ही काका हम। तो क्या कहत है? इनका पकड़ा पहले। अरे नहीं भैया, हमका जाए क्या भैया, जानता है? पकड़ा यार। अरे नहीं यार, ए भैया रुको। लगाओ। अरे यार, ये का करता है यार? अरे यार, हे, ये सब, अरे दंदरवा कहाँ जा बता यार तू सब। अरे यार, हे भैया, हे, ये कौन होली है हो? पकड़े रहा काका, काका पकड़े रहा। अरे यार, अरे यार। बुरा न मानो, होली है। हाँ। इतने पास गए हम। ओकर रुमाल बनवा ले। लगा। ए भैया, रह दे यार। सब रह गया। बुरा न मानो, होली है भैया। भैया, बुरा न मानो, होली है। का लागत? अरे यार भैया, तू सब बड़ा बेकार, हम ससुरारी आए, तू सब यार हमरे डाल दे। एगो साथ गए भैया, होली है। अरे चड्ढिया का फाट है हमार यार। चड्ढी के फाड़िस हो? अरे यार, यार, नहीं के फाड़त है यार। देखी भैया, ढेर त ना फाड़िए। देखा था यार, जब माने सब चीज ले जाए पूरा। अरे ए भैया, रहा दे रे, दुखाई जाएगा तो। ए भैया, अरे रहा दे यार। थोड़ा भाई का जन दुखाइए, बता, बता। काका है ना ले, ता चड्ढी बहुत फड़ा, चटकी लगाए ले है। हम कपड़ा हम कर दे सब। अरे काका, वो बार है भैया, का नाम पूछे गए रहिए जाए क्या? भैया, तू रहा दे, पता बतावे, ठीक है। तू सब लेकिन बहुत गलत किया हमरे साथे, जान ले। का गलत कीन यार, होली आटे। अरे तो यार, होली है, देश के तरह होली के खेला यार, मारा था, चड्ढी सड्ढी सब फाट गया यार तू। अरे नई चड्ढी ले ले यार, होली आटे, चड्ढी फड़बे करब। भैया, बिगड़ा ना, चुम्मा ले ले। बड़ी नीक है ये यार, तू ना यार, हटा यार, तू सब हमका जाए दे। काका। एक चुम्मा दे जा, जा। काका। हाँ। गाँव जितना रिश्तेदार आवा, केहू के ना छोड़े के है। के ना छोड़ब? भौजी के खास कई के। हम भौजी के लगे ना जाबे। काहे? बक कम करना चाहिए। जा, आओ, चला काका। आराम से चला। के वहाँ? अरे घर में कहत हई, के वहाँ नहीं? तू से यार होली नजदीक आए ना, बस गोझिया मांगे पहुँच जाबे। अबे गोझिया मांगे हम ना आए ही। तब का करे हियाँ आया तू? हम ससुरारी आए ही यार, हमका चिन्हत नहीं ने। अरे ज्यादा बोलबे ना भाई, मारा कनवा लाल होइए, बता देत ही। आवाजिया सुनी सुनी लागत क्या भैया? मतलब बस अवजिया सुनी सुनी लागत है, चेहरवा ना देखाता तो कोई हमारे। ये तो तोहरे जीजा है ना, बैग योग्य टांगे यहाँ सब हमरे। का हो जीजा? हाँ। ई कहाँ तू होली ओली खेल रहा हो? अरे तोहरे गाँव के लौंडा यार, पुराने रास्ता का बता रहे, रास्ता बंद रहा यार। तब? तब का यार, वही हम परेशान हो गया यार, पीछे से लौंडे सब पकड़ पकड़ लगाए थे कुल यार। मारे ना है? अरे मारे साले, तीन चार हाथ मारे साले के, गोड़े गिरे लगे भैया, जाए दे, छोड़ दीन हम फिर। भले करे। ई बरे कहे बीचे बीचे ससुरारी जात रहा करा, रास्ता उस्ता देखे रहवा करा। फालतू मूड ना खराब करा। देखो भौजी का कहो चला हम आवत ही, निकलू शॉर्टकट। अरे तो का हम जानता ही गाँव के गली में जाता है, तू रास्ता हेरे? अरे जब हमका रास्ता पुरानन के आवा ही तो वही हम आयत रहे है। चला ठीक है, घर किनारो किनारो से बन गया है रोड, अब चला अब। चला नहा वहा ला, चेंज कर ला फिर। खोपड़ी हमार एकदम जान ला एकदम पाका हो जाती है। दवाई ले ला ना फिर। दवाई का सारे तो का थी नहीं दे देती हमका बीमारी। कौन बीमारी हम तोहका दे दी थे? अच्छा अब चला, समझू ना फालतू हमारा। कहा तई हो? हाँ जीजा। कहाँ हियाँ लिए गए हैं? अरे यार, पानी भर दी, नहाए ला और का? नहीं, हियाँ ना सही है यार। अरे हियाँ का दिक्कत यह नहाए में तोहका? अरे यार, दिक्कत यह तब कहत ही। अरे कौन दिक्कत यह बतउब्या? असल में आज जौन तोरे कोनो लौंडो ये रंगों का डाले हैं ना। हियाँ ना आई है वैसे अब। आवे वाली बात ना है ना। तब? यार, चड्ढिया उड्ढिया सब फाट डाए हैं, कुछ ये बटरे बचा है बस। अरे तो यार, घरे के चारों तरफ बाउंड्री है, के देखे हियाँ तोहका? अरे यार, भौजी लखत यहाँ। कवन भौजी? कतौ क्यों ना लखत है? वह सामने देखा है, मुस्की मारती हैं। तो एक काम करा, फिर चला घरे में नहाए लिया। चला, हाँ, वह कहते हैं ना सही है यार। कहाँ बाटे? का बा? हियाँ आवा। का बाटे? का बा झोलवा में धरे है? का बा हम झोलवा में धरे ही? देखावत ही। ई का होई? अरे, ई तो लाए ही उनका सरहजी और सड़ोहनी बिना यही से रंगा डालब उनके। तोहका हियाँ लोटा गिलास न मिलता है? ओसी रंग ज्यादा जात है, ऐसे यहाँ का होत है, पान दे, मार दे, का होत है, बस काम होइ जी। ना, तू गदेला होइ गया, पिचकारी से रंग खेलब्या की? मतलब गदेला पिचकारी से खेलत हैं? और का, अच्छा जा जल्दी नहाए के आवा। चलते अंदर वो नहावे। का बा नलकवा पे? मतलब तुहूँ बात बताओ जरूरी है का बा नलकवा पे? अच्छा आवा। गोझीवा बन गे हो त ले आवा दू चार ठी। अरे यार कक्कू, दू चार ठी ना, कम से कम 10-20 ठी मंगावा। का करे 10-20 ठी मंगाई? अरे हम सब ना खाब का? हाँ, तो ना खाया। एक प्लेट तिक्खी सब्जी मंगा दे हमका। यार, इनके ज्यादा चढ़ गया है का? ए काका, होटल ना खुला है। हाँ। हाँ। अब का हो? हाँ? तुसे यार भांग खाए खाए पगलाई गया है। अरे यार कक्कू बतावा, होली है, भांग न खाब तो का खाब? तो का खाब? अरे देखा यार। मंगावा। हम कहा तही, एक्कौ जिन लाऊ। का भा? का यार कक्कू, ये चिरकुटाई वाला काम। गोझिया मंगाओ तू। अरे मान ले हमरे ना होए ओतना त का करब हम? दो चारे ठी मंगाओ, हम खाई ले चारे जने तो वही का होगा। हम आधी खाब बस। आधी तिहाई एक्कौ न मिले तोहका से का। कहो, ये सब हियाँ पहुँच गया सारे नहीं? का भा यार जीजा, बैठा तू पहले। बैठा ना, नहीं सब जने यार हमारे साथ मार छिछको लेतर कह रहे हैं। कहो, हैं? अरे कक्कू चैन ना पाए कक्कू। तोहका से एक रिश्तेदार ना देखातेन, हैं? जीजा हैं हमरे। बड़को मारे। दिमाग खराब करके रख दे यार। चड्ढी उड्ढी यार सब फाट डाए रहन अंदर के। अब कहो चड्ढिया काहे फाट डाया है? गलती हो गया कक्कू यार, फूफा चाहिए ना यार तो। अरे फूफा जहाँ तेल ले बतावत है, चड्ढी खींच के बाहर जाना हुआ, टरकी का वथी रस्सा तिरपाल बांधा जाता, इतना टाइट मारे का वथी। ये वाली मजबूत है। अरे एकर रहा जा, हटा यार। हमरे चड्ढी रही ना, वो चड्ढी लेत रहे हैं, ए भागन फाट गए। ए यार, चढ़ गया है तोरे ज्यादा। यार भैया, होली में चड्ढी न फाटे, कपड़ा न फाटे, तब का फाटे? अरे तो का करब्या, सबके जौन कपड़ा फरबे और चड्ढी फरबे। यार कक्को, ई बरे अंदर फरे, ऊपर पैंट ना फरे, जाना रिश्तेदारी पहुँच जाए। कहो फूफा। अरे फूफा के यार, फूफा मूड ना खराब करें, कैसे भगावा यार यहाँ से यार। अरे फूफा, बुआ वहाँ हमें बताओ, होली खेल ली। नहीं तो तू बुआ के रहा दिया। अरे तनी से लगाओ। एक काम करा, तू से उठावा, निकला यहाँ से। भैया, तू खेल ले। अरे यार। हट जा ना, हम बाहर मारब। एक ले। भाई, तनी से लगाई दी। इनका हट जा यार। अरे डरा ना यार। फूफा, बुआ बुलाए दे। अब हे बुआ के बुलाए दिए हैं, निकलो यहाँ से बल्टी सल्टी लेके। जय श्री राम। हाँ, जय श्री राम, जा। चलो।